अबकी का जनी का होइगा बहिनी, चंपवा बसंतिया ना आई रखिया बांधे। आइ जाती बहिनी, 10-15 दिन रह लेती रक्षाबंधन मा। ना तो कहाँ उन्ने के आए के टाइम रहत बहिनी। जहाँ रक्षाबंधन भय, तहाँ बहिनी भागम भाग मचावत ही दोनों बहिन। उनके सबका बहिनी फुर्सतिये ना रहत है, ना बहिनी रुके और ना हमरे दमाद लोग रुके दिए उनके सबका। मन कहत बा कि मोटकी के बलाई के बहिनी कह दी कि चंपा बसंती के फोनवा उनवा कह के बलाई लिए। मोटकी का समझाई दिया बढ़िया करी अरे, हाँ, कि फोन फाटा कह के हमरे नंद लोग का न बलावे। बुढ़ाई सुढ़ाई गए हैं, चल फिर पउबे नाई करती, कवन जरूरत बा उनके सबका आई के रक्षाबंधन मनावे नइहरे, यह उमिर मा है। जवान जिहान रही बहिनी, तब आवत रही बानेश्वर। अब उनके सबका कौनो जरूरी नाई है। अब खाली हमार उन्हें बिटिया आई है, उन्हें बनिहे छोरिया राखी वाखी। हाँ, अब नंदी नंदा के बस के नाई न बहिनी, बुढ़ाई सुढ़ाई गई, चले उन्हें आवे, हमार खर्चा करावे, चली सबका बर विदाई करी। अरे इतना थोड़ी के बाटे, सबका चली बटनी बाटी। बलाई थे मोटकी का, बलाई के समझाई दी करिए रे। बहुत अपने मन के हाई होई गई सब जानी। हाई खूंटा से दुआरे पे खुदे बैठी रही थे, हमसे न के कुछ पूछे और न के कुछ आछे। जेका मन कहे तेका फोन फाटा कह के बलाए आई है मोटका। आवा बुआ, आवा बुआ, का जनी का बुआ के दहान रहा थी। का जनी कौन हुमियानी लेके आवा थी बुआ, इनके सबकी खातिर। ए मोटकी, ए मोटकी दुल्हनिया। भौजी नमस्ते। अरे दादा रे दादा, ई का देखत हई हम बहिनी? ई हमार नंदिया भतार काटी कहाँ से आए के फाट परी? बिना बलाए चलाए। का रे भौजी, कस चौंकी से गए? खुश नाय भई हमरे सबका देख के का? का बताई भतार काटिन का, कि इनका सबका देख के हमरे देहिया में बहिनी आगी लग गए तुरंत। यहाँ ही रक्षाबंधन मनावे, हमार बिटिया वहीं आई न पाई, इनके दू जनी पहले आए के फाट परी। का हुआ भौजी, का बहरियन बतलाती हो? हमरे सबका ध्यान है नाई देती हुआ, एक ठाड़ है, ई नाई की बैठाई उठाई, हाँ, पानी चाह पियाई। कैसे कौनो इज्जतिये नाई बा हमरे सबके नैहरे मा। तो जब जानत हो कि तोहरे सबके नैहरे में इज्जत नाई है, तब का करे मुंह उठाए चली आवत हो? अरे भौजी, बिना बलाए हमरे सब कहाँ आया है? अरे मोटकी दुल्हनिया फोन किए रही है, सारी बहुत मिनती मनुहारी की है, तब आयन है। ऐसे नाई मुंह उठाए चली आयन भौजी, जौन तुम्हें सबका देख के अगिया बेताल होई गए हो। देखा ये मोटकी कितनी मन बड़ होई बा अपने मन के, बिना हमसे पूछे आछे, बिना हमसे राय सलाह के अपने मन के फोन कइके बलाई दोनों जनी का। देखा तो अब हम बताई थे मोटका को, यहाँ आई तो। अरे बुआ लोग आई गऊ। हाँ, मोटका दुल्हन हमरे सब आई गए। अरे बुआ नमस्ते, गोड़ धरत हई। खुश रहा दुल्हन, खुश रहा। जिया नीक रहा, दूध पूत भरी रहा। तोहरा गोड़ धरत हई। खुश रहा मोटका दुल्हन, सदा सुहागन रहा। हमें तो बहुत खुशी भई बुआ लोगन, आप सबका देख के। ऐसे हम राह देखत रहन बैठ के। अरे मोटका दुल्हन, तहार खुशी तो तहार चेहरा देखिन के मालूम चल जात बा, केतनी खुश है हमरे सबका देख के। लेकिन दुल्हनिया हमरे सबके आए से देखत है भौजी, कैसन दुखी होई गए हैं, कैसन मुंह बनाए के बैठी हैं। हाँ दुल्हनिया देखत है अपने बूढ़ा के, ऐसा लागत बा इनके पारे चढ़ के हमरे सबका देखी के। अरे बुआ लोगन, आप सब ही तो जनबे करत हो कि हमरे सास के दिमाग कैसन बाटे। के बात के बुरा ना माना करा बुआ, जनबे करत हो शुरू के ऐसे हैं। आ का तो सब घर ही में, हाँ, अपन खटिया गोंदरी बिछाए है, चाहे सब बैठा, चाह पानी करत जा, आराम करत जा। हाँ, हाँ, दुल्हनिया, चल, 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 बहुत देर से हमरे सब ठाड़ी है दुआरे आई के। बूढ़ा तो एको बार तोहरे ना आई कहीं कि बैठ उठ जा तोहरे सब ही। गोड़ा ओड़ा हमार मार पिराए ला। चल दुल्हनिया, चल। हाँ बुआ, चलो। हे मोटकऊ, हे, का बा सासू अम्मा? ई बताओ मोटकऊ, कैसे पूछ के इनके दुआ जनी फोन कइके बुलाऊ है? आ? मने कि वो खूंटा दुआरे बैठी है, हम उसे को आकर पूछी बात देखी हुए? कैसे पूछ के बुलाए है, बता? अरे सासू अम्मा, ऐसन काहे सोचत हो कि तोहार कौनो इज्जतिये नाई बाटे घर मा? वो तो सासू अम्मा, हम फोन लगाए रहन बुआ के लगा, हम कहन तंची हाल चाल ले ले, ढेर दिन होई गए। तब ऐसे हम कहन कि न हुए बुआ चली आवा, रक्षाबंधन आवत बाटे। हाँ, दो चार दिन आपन घूम टहल जाए, सबसे भेंट मुलाकात कई लिया। आपन चली आई दोनों बहिन, तब का भय? अच्छा मोटका, धवारा पवारा तो बहुत हाल चाल तू लेती रहा, तू जब बइया खत्म बे। तब हमरे बिटिया का हाल चाल लिया तू मोटका? हमरे बिटिया कहियो बोलावा तू फोन फाटा कई के? बहिनी चली आवा, रक्षाबंधन आए बा दो चार दिन पहिले, उन्हन को तो नाई बोलाई होबू मोटका। तो तोहरे सबके आँखी में गाड़ा थी ना। ऐसन बात ना है अम्मा, हम बराबर बहिनी लोगन के हाल चाल लेवा करी थे। और रही फोन का बात, तब मैं फोन उन्हों सन के लगे कह देबे कि बहिनी चली आवा दो चार दिन पहिले रक्षाबंधन में। नहीं, नहीं, कौनो जरूरत ना तू का फोन करे के हमरे बिटियन के लगे। हाँ भाई, ओकर माई जिंदा बाटे, बैठी है यहाँ भाई। अब तू अपने बुआ लोगन के खूब बढ़िया सेवा पाती करा जो कह पावा, आरती वारती उतारा बढ़िया सजाई के। मोटका भैंसियो नाही तो। ए बूढ़ा तोरा एकदम बुआ लोगन का देखते करी के। छनछनाए लागत ही बुढ़ंचो देखत ले मा अपने नंदी का। इनके बिटिया में तकले उबा की, अब बुआ लोग पहिले आई गई, तो इनके देखते मान में छनछनी उजराई जात है। चला के तो खाली इनके बिटिया ना के नैहर हुए, का बुआ लोगन के नैहर नाई हुए? उनके सबके मन नाई कहते, बुढ़ाई गए हैं तो कि चलिए हम अपने त्योहारे नैहरे घूम टहरी आई तंची। यही लागे हमरे बिटियन के बलाई के फोन कई के। ए बुढ़ंचो आई गई सब जनी, का हमार बिटिया नहीं आवे, हमहू बलाई सब फोन कई के। खाली जबान आए बहिनी, उके बापे मन से रुक साथे बहिनी कहूँ घूमे टहरे। आ दिया से पा दिया से। तो चंपा बसंती हाँ बहिनी चलते फोन कई के बलाई लिए बरने का। हेलो, हाँ बहिनी। अरे खुश रहा बिटिया, खुश रहा। का भा बहिनी, रक्षाबंधन में नाई अउबू का? का कहत हऊ? दुइ चार दिन बाद बाटे। अरे तो बहिनी का रक्षाबंधन के दिन अउबू? कसम सब खाई लिए है का तै? कहत हऊ तोरे दुनो बुआ लोग आई के फाटी पड़ी, और तोरे सब ही अउबे न करबू। हाँ बहिनी, हम तो कहत हई दुनो जनी आज के आजे आई जा। हमें बहिनी तंचो निक नाई लागत बा, तोरे दुनो जनी अउबे की उनके दुनो जनी आई के फाट पड़ी हैं। हाँ, अपन कपार लत्ता धरा, ओकर बाद चली आवा। नाई आई पाइबू, ऊ काहे बहिनी? का भा? तोरे बुढ़िया के गोड़ टूटी है? अरे तो बहिनी, केतना दिन ले उनका सेवा सुभीत करबो? अब ई 20-25 दिन होई गए, होई गए उनका गोड़ टूटी है। इतना बहुत सेवा सुभीत कैली, अब चली आवा कल्ले में है। हाँ, अब की रखिया ना मनाबू का अपने भैया के कलैया बहिनी सूने धरे रखबू? हाँ, दुआ नहीं चली आवा राखी बान्हे। और कहता अपने नंद लोगन का जोन है कि वहाँ सोना आई गया राखी बान्हे। बस कहता अपने बिटियन के बुलाई लिए, अपने बिटियन तंची सेवा सुभीत कराई लिए। खाली पतोहिया सेवा करी है। हाँ बहिनी, तब भेजी तोरे भैया के। चली अइबू? ठीक है बहिनी, कपड़ा तो धइला अपन बैग वैग लइला, तो चली आवा। रखी तो बहिनी, चमेलियो को बताई दियो बहिनी, और तोहरा दुनो जनी चली आवा। जोन कहा बहिनी खाए पिए को, तोन बनवाए ना जाई मोटकी से कह के। हाँ, अपन बढ़िया खाओ पियो रहियो। हाँ, 4-6 दिन पहले आई जाओ बहिनी, तो नीक नेउर बनवाई देवे अपन। हाँ, खाई हो अपन दुनो बहिन। रक्षाबंधन हो जाए, 2-4 दिन बाद चली जायू। बूढ़ा टूढ़ा के मारा गोली, चली आओ रक्षाबंधन मनाई घरे। अच्छा बहाना मिली बा तोहरे सब बहिन का। ठीक है बहिनी, चल रखी तो चली मोटकी बोल दे खाना पानी बनावे खातिर। अब खाबू का बनवाई? पनीर खाबू? अच्छा, अच्छा, मुर्गा खाबू। अरे बहिनी, का बताई, तहार भौजइया कुल बहुत बेरावा बोरावा करत ही सावनवा में। तो सावन, सावन चलत बाटे, तो बहिनी मुर्गा मछली अभी बनौबे न करी हमन ने। ठीक बा बहिनी, तो पनीर की सब्जी और पूरी बनवाई दिया था। अच्छा, खीरिया बनवाई दिया और दाल भरी पूरिया बनवाई दिया बहिनी। अच्छा, अच्छा, और कुछ खाए को बहिनी? अच्छा, अच्छा, खाली इतने बनवाई दी। अच्छा, ठीक बा बहिनी, तो पनीर का सब्जी और पूरी और खीर और दाल भरी पूरी। ठीक बा बहिनी, तो बनवाई दिया था इतना। ठीक बहिनी, चली मोटकी बोल के कुल बनवाई दिया तो सबके आवे से पहले। हाँ, अपन बोरिया बिस्तर बांध ला बहिनी, चली आवा कर लिया माँ। हाँ, हाँ बहिनी, नमस्ते, नमस्ते, खुश रहा, खुश रहा। भतार काटिन के बोल दिया कि हमार बिटिया आवत है और ये खाना बनाए के दे दिया। हाँ, ना तो ये बुढ़ियन के पसंद के खाना बनाई दिया मोटकी। ना बुआ लोग खात जा सबही। हाँ, हमें सबका पता है कि बुआ लोगन का सही ना बहुत पसंद है, तो पहले से बनाए के हमें सब रखत रहे। गरम गरम बड़की दीदी देखा तावा पे कढ़ावत ही बढ़िया कुरकुरे कुरकुर। और चटनी बाटे, खा बुआ। अरे दुल्हनिया अपने बूढ़ो के ले जाए के दे आओ। हाँ, ना तो कहिए कि अपने नंदियन का बैठाए के खवावत ही, और जो ना हमका तो पूछते ही ना आई ने। मैं कहा बहिनी तहार बूढ़ा कितना बोरी टू बोरी बोला थी। अरे बुआ तोरे सब ही खा। हाँ, बूढ़ा के सबेरे में बनाए के खवाए दिया रहन है। उ का है ना कि कल जोन तलम कल झाड़ जाते ओका ना निक लागत, ओका ना खाती बूढ़ा। तो उहे जोन बफाई जात है, बफोवे वाला खाती। तो का बफाई के तीन चार लोढ़ा दे देना, अपना खाए पी के फुर्सत करे हैं ये। अपना खाई है बूढ़ा। अरे बुआ तोरे सब ही खा, बूढ़ा खाए के अघानी है। हाँ, अब जब उ पेटवा में असर दिखाए ना, तब लोटा ले ले भगिए बूढ़ा। अरे दुलहिन, अब की तहार नंद दोगन आए आई, नहीं हमरे सब ही जब आई थे, तब भतार काटी यही दोनों मिला रहा थी। अब की कैसे छोड़ दी नैहरवा? अरे बुआ, उनके दू जनी के बस चले ना, तो नैहर से जाबे न करे, छोड़बे न करे नैहरवा। अब बूढ़ा के बस चले ना, तो दोनों जनी के ही नेवासा दे दे, नेवासा। सारी भेजबे न करे बूढ़ा अपने बिटियन का। बूढ़ा उनके दो जने के मन से धुए आए रहे हैं। उनके बूढ़ा के गोड़ वोड़ टूट गया रहा है। और डराए धमकाए तब जाके दोनों जनी कैसे कैसे गई। अरे बुआ अम्मा कहा के है कि अपने बिटियन का बनवावे खातिर। हाँ तो देखो सजा मल्ले आई तो फाट पड़ी है दोनों जनी, बुलाई ले आई है बूढ़ा फोन उन कई के। अरे बुआ लोगन, हमरे नंदी लोगन के बूढ़ा के बात नहीं सारा करा। हाँ ना इनके सबके बात करब ना तो सही ना इनके सराय उराय के एकदम पानी हो जाए, कत्थो करम का ना लागे बुआ। खाए ले बुआ, खाए ले। अरे बनवारी के दुलहिन, सहिनवा तो खावे करब, मुला काकी कोनो गीत गौनई बढ़िया कजरे उजरे सुनाई दे तू। हाँ, तोरे मुँह से बड़ा नीक नीक लागत है गौनैया वनैया। अब बड़ा दिन होई गे बहिनी नाई सुने ना। हाँ बुआ, काहे नाही? हमें नंद लोगन के बात चला बा ना, तो वही दो जनी के ऊपर गाना गाई थे, चंपा चमेली के ऊपर। तो सुना बुआ, हो ननदी उड़े लागी बन के चिरैया सुनो लई। दादा, लागत बा बूढ़ा आवत बाटी का। अरे राम, जो सुनि लेइहैं तो हमरे सबका भद्दरा उतार लेइहैं, भद्दरा। बहिनी, बूढ़ा हमार ठनुआ ठान देइहैं तो जान ला कि केहू के बस का नाहीं ना उनका मनाउब। हाँ बहिनी, पानी पी पी के गरियइहैं, एक से एक गारी। अरे हे बुआ लोगन, ई जौन दतवा निकारे हउ ना, एका अंदर कइला अंदर, ना तो अब्बा बूढ़ा आवत ही हैं। और जब देख लेइहैं तो सब कैसे दांत निकारे बैठी ना, तो जान जइहैं कि हमरे बेटन के बुराई करत हइँ कुल मिला बटोरी के। हमने के साथे तोहरो सबका इज्जत उतार लेइहैं बूढ़ा, जनबा कर तू अपने भौजी का। हाँ दुल्हनिया सही कहत है, अब्बा जान जइहैं तोरे बूढ़ा ना, तो जान ला कि बैरियो झगड़ा करे लागत ही। तो हमरे सब तो मनई होई बहिनी, मनई, हमरे सब का तो ऐसे देखे जर बुतात ही तोहार बूढ़ा। ए मोटकी ललकी दखिनाही, सुन, हमार बिटिया आवत है, तो उनके सब खातिर बढ़िया खाना पानी कुल बनाए के रखा। उनके सबका जो है पनीर के सब्जी और पूरी और दाल भरी पूरी और खीर कुल बनाए के रखा, बढ़िया चटनी उटनी पीस लू, बढ़िया धनिया उनिया के डाई के। हाँ, आवत ही हमार बिटिया। काहे? तोरे बुआ आ सकत ही, तो हमार बिटिया ना आ सकती का? तो करे रहे ना, आवत ही दोनों मिली। हमार तो जौन जौन खाती बनाए के तैयार रखा। अब आ रहे तो हमार दोनों बिटिया आ गई हैं। ठीक बा सासू अम्मा। अरे काटा लोग। ए बिटिया के नाम सुनते सबके सदमा लाग जाता, सदमा। ए बुढ़िया आ सकती, तो का हमार दोनों बिटिया ना आ सकती, और उन्हें नहीं ना हुए। लेकिन बुआ हम कहत ना है तो सबसे कि बूढ़ा के चकचोट मचा हुए तोरे सबका देखते, जब तक उनके बिटिया आए नहीं तब तक उनके कली ना रहे। हम कहे कि आखिर में बलाई नहीं बिटिया ना का, ये फिर से भंडारा उल्टी हम। अबे तो हाँ है दोनों बहिन का। हाँ, यही साल भर से टिकी रही, फिर ये आवत है 4-5 दिन में। का करब दुलहिन, त्योहारवा आए बाटे, अब मना तो ना कह सकतू कि ना आवा। ये अपन दोनों बहिन अपन राखी वाखी बांध लेइहैं, ओकर बाद चली जइहैं रक्षाबंधन मनाई के। हाँ, कहती हूँ चली जइहैं। ये बुआ, उनके सब इतनी जल्दी ना आवत ही तो जाए वाए के नाम ना आई लेती। अब बहिनी बहुत नहीं आई तो बहुत नहीं आई। चल, ललकी दखिनाही, चल जल्दी जल्दी ये कुल निमकाई लेवा जाए, ओकर बाद चल जल्दी से खाना वाना बना के धइ आई। बांधन बनवारी बेटवा के राखी। हाँ, भैया ना है, भैया के जगह पर भतीजवा के बांध के आई बहिनी। भैया खवा दे दीदी। हाँ, हाँ, बहिनी खवावत है, खवावत है। अरे भैया ले लड्डुआ खाई लिया। अरे बुआ, हम इतना ना खाई तो आई तो मिठाई उठाई। तिनचिक खवा दे, शुभ होई जाए बस। भैया पकड़ लिया, पकड़ लिया, जितना खाए बा उतना खाई लिया अपन। दीदी हो, अब तो रक्षाबंधन दिन बानी उठा, अब चला हाली से चला जाए घरे अपने। हाँ भाई, अपने सबका नंद वंद तो आई है राखी वाखी बांधे। अपने सबका घर ना देखिए तो उनके सबका कितना बुरा लागे। हाँ बहिनी, सही कहत बाटे। अरे बुआ, अबहीं तो आजा रक्षाबंधन होए, आजा कैसे चली जाऊ? अबहीं आ हऊ तो रहा एक आध महीना, तब ओकरे बाद जायू। हम ले चल के पठाए आउब गड़िया से, छोड़ देब तोरे सबका। ए, नहीं बनवारी बेटा, अब ना रोका। हाँ, हमरे सब एक मारे 10 दिन पहिले वहीं आए रहन हैं कि रक्षाबंधन में बानी के ओकरे बाद चली जाबे। अब भैया हमरा सबके बहिन बिटिया हैं, नंदी नंदा हैं, उन्हों सब आई हैं रक्षाबंधन मनावे। अरे फुफ्फा उफ्फा का, तो हमरे सब घर ना रहा भैया तो नहीं ठीक बा। नहीं, नहीं बुआ, सही कहत हो। चला बुआ, तोरे सबके हम विदाई कराई देई बुआ से। ठीक बाटे मोटका दुलहिन।